नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। खेत नीक लागे, खरिहान नीक लागे, खेत नीक लागे, खरिहान नीक लागे। तुरत ककरी राजा बड़ा नीक लागे, तुरत ककरी राजा बड़ा नीक लागे, नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागे। बाग नीक लागे, बगीचा नीक लागे, बाग नीक लागे, बगीचा नीक लागे, घूमत फुलवारी राजा बड़ा नीक लागे, घूमत फुलवारी राजा बड़ा नीक लागे। नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागे। सखी नीक लागे, सहेली नीक लागे, सखी नीक लागे, सहेली नीक लागे, यार संघरी राजा बड़ा नीक लागे, यार संघरी राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। केतना बढ़िया लागत है, सूते सूते नैहरे में रहा, अब खाना मिलत है बना बनावा। अरे दीदी, नैहरवा पाई ससुररिया में? नैहरवा नाई पाई कब्भो। अरे चलो बनाओ, खियाओ, माजो, सही तो कुल काम करे के पड़त है सुबह वहीं उठी के, चाहे गर्मी हो चाहे ठंडी। आ यहाँ देखो, बैठे हो चाहे सूता रहो, केहू नहीं बोले वाला। हुआँ तो बुढ़िया मारी के कर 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 नाधि डारत ही। अरे दीदी, ससुररिया तो अबहीं बहुत दूर बाटे। अब्बे हमार परनवा निकल जाई, अब्बे हमार परान निकल जाई दीदी, जौन एतना मोट का हमार धुस्सा ओढ़ाई दिहे हिउ। अरे हम बीमार का नखड़ा किए हैं, अब्बे हमरे और बीमारी धइ लेई। बहुत हमार जियरा हिम अफरी तफरी मचल बा हमरे जियरा मा। अरे दीदी, एका हटाओ जल्दी से, हमार जियरा एकदम उबत बा। माई नहीं के चुपचाप यही रजइया में पड़ी रहो, समझी कि नाई, धुस्सा बख्तारा। अरे यहाँ नीक बा जानियो, अरे ससुररिया में जाबू तो सुबेरवा से लइके सझवा तक वही कमवा में नदी रहे के परी, जानियो कि नाही। आ चुपाई मार के यही रजइया में पड़ी रहबो तो बस भाई कहीं बीमार ही, बीमार ही, जानियो कि नाही, बीमार का नाटक किया रही भी, ई नाटकवा नीक, लेकिन उ नाटकवा नाई कि जौन दिना भर जाओ बनाओ, खियाओ, माजो, सही तो कपड़ा लत्ता धो, दिना भर एक कमवा हमरे इनके करे के परत है, मार कचूमड़ निकल जात है। यहाँ देखो कितना बढ़िया बाटे, चुपाई मार के परी रहो, और दुई कर दू रोज मिला करत है, और चोखा चटकुआर मिला करत है, बुखार उखार के बहाना करे रहो ना, तो और बढ़िया बढ़िया बनाए बनाए भौजइये दिए थी हमरे इनके। चुपाई मार के परी रहो धुस्सा बख्तारा, जाने कि नाही, हाँ, नहीं तो अतनी भर कष्ट काटो, कष्ट, कष्ट काटे के बाद तब मेवा मिलत है, ऐसा नहीं मिल जात है। दीदी, उहे के नाते तो सोच के परी हन, नहीं तो हमार ही दम घोटत बा दम। अरे तनी भर हल्लू कोढ़ाई होती तब नीक रहा, चादर वादर ले आ होती, धुस्सा लाए कोढ़ाई दिया ही, और 1 किलो का लाई मुड़े पे दस्ती धई दिया ही भियाई भाई के, हाँ नहीं तो। चंपा बसंतिया, ए चंपा बसंतिया, कहाँ गए रे दोनों मिली? चंपा बसंतिया। अरे या मोरी मैया, ई तो हमार दोनों बिटिया यहाँ काहे परी चादर वादर ओढ़ी के। अरे बपई रे बपई, का होई गे बहिनी, का होई गे बिट्टी तू है, का होई गे चंपा बसंती तोहरे दोनों जनी के? दीदी रे, जल्दी से मुँह बनाए ले, बीमार होए का नाटक कइ ले, नहीं तो अब्बे अम्मा जान जाई कि बीमार उमार नहीं है, ने झूठे नाटक किए। जल्दी से बना दीदी, बना जल्दी से। अरे ठीक है चंपा कली, तहूँ बना ले जल्दी से, बना, बना, बना जल्दी से। का भा बिटिया, तोहरे दोनों जनी के का भा बुखार चढ़ि गा है? अरे हमरे बिटियवन के का होई गे दादा, बुखार चढ़ि गा है, हमें पता ही नहीं रहा। अरे ये मोरी मैया दोनों परी ही। अरे दादा हो, अरे बपई रे दादा, इतना कस के देहिया भर पिरात है, गोड़वा हथवा एकदम टूटा जात है। अरे बाप, इतना कस के बुखार चढ़ि गा रे बाप। अरे चंपा कलिया, अरे चंपा कलिया, जल्दी से मुड़वा दबाओ रे बहिनी, जल्दी से दादा, मुड़वा एकदम फाटा जात है। अरे माई रे दादा, मुड़वा पिरात है। अरे का करी रे दीदी, अरे हमहू बहुत मजबूर हई, हमार हथवा रजइया में से नाई निकारे के मना कहत है दादा, बहुत ठंडी लागत है रे दीदी, बहुत ठंडी लागत है, हमार तो देहिया भर औरो टूटा जात है रे दीदी, अब हम का करी? अरे बाप रे, अब लागत है नाई बचब, अब लागत है कि दीदी नाई बचब, मर जाब रे दादा। अरे मोरी मैया, के जाने का होई गे हमरे दोनों बिटियवन का। चंपा बसंतिया दोनों मिली एक्का लागे यही गर्मिया में ओढ़ के परी ही दादा, के जाने का होई गे दादा। ए अम्मा, का होई गए दादा? अरे का होई गए अम्मा? केहू जनी नाई निकरी घरा मा से, दोनों भौजइयो नाई निकरी अम्मा, कि जाई देखी नंदिये मरत ही घर में बची ही कि मरत ही दादा। हमरन के दूनो बहिनियन के जड़ जूड़ी बुखार कुल यक्के लागे धई लिहिस है। हम तो कही अब केउ नाई आई, अब केउ नाई होई, केहू से मुलाकातिया नाई होई दादा, अब मरि जाबै यहीं, अब मरि जाबै घरा में। अरे दूनो बहिनिया एक्के लागे मरि जाब दादा। अरे हमार बचवा, हम नाई जानत रहेन हमार कि चंपा बसंतिया दूनो मिली घर में बीमार ही दादा। हमरन के बतइबो नाई किहू बच्चा, तोहरे बतइबो नाई किहू, सभे अपन खाना पीना में बिजी रहल बच्चा। केउ नाई जान पाए कि तोहरे दूनो बहिन बीमारी है उ। अरे हमहू नाई जान पाएन हमार बिटिया दूनो बीमार परी ही दादा घरा में। नाई हम नाई आए होइत दादा, मने हमार जनमे बीमार ही दादा, हम आए होइत बच्चा। अरे अम्मा, तुहू नाई कम्मई हू, तुहू नाई कम्मई हू अम्मा, तुहू नाई कम्मई हू दादा। आई हू भूसब लीपे, आई हू भूसब लीपे अम्मा, खाली तुहू। अरे बाप, वही दूनो पतोहन के पीछे एकदम पगलाने रहत हू, सारा दिन वही पतोहन के पीछे परी रहत हू, काउ खायू, काउ नाई खायू। बिटियन के खबर नाई लिए आयू कि 3 घंटा से कि हमार चंपा बसंतिया कौने कमरा में ही, कौने जगह ही, कौने हालात में ही, मरत ही कि जियत ही दादा। लेकिन तू अबही नहीं आयू है, अबही नहीं आयू कि हमार बिटिया देखी कहाँ ही, कहाँ नाई, अबही नहीं पहुँची है। हाय रे मोरी मैया, अबही हमन के मुँह तर खाना पानी नाई गइल बा, अबही खाना पानी नाई गइल बा, मारे भूख के पेटवा एकदम खुरचत है, एकदम खुरचत है। अच्छा ठीक है बहिनी, ठीक है बहिनी, तू टेंशन ना लियो, हम जाइत है दूनो पतोहियन के गोहरा के लइके जल्दी देना आइत है, जाइत है जल्दी देना लइके आइत है, जल्दी से कहूँ लइके चले तोहरे दूनो बहिन के सुई दवाई करवावे, खाना पीना खियावे, हमार बिटिया एकदम परी ही दादा बिना हमें से। ये दुल्हनिया, दुल्हनिया रे, कहाँ है दूनो मिली? बड़की छोटकी रे, या ललकी दखिनहिया, ललकी दखिनहिया, जल्दी आओ, जल्दी। का हो सासू अम्मा, का बोलावत हियो? हमारे ललका दखिनहा, दूनो जनी एक एक बिटियवन के हमरे लादो लइके चलो हॉस्पिटल में। दूनो बिटिया एकदम बुखरवा से तड़फत ही बहिनी, जल्दी लइके चलो कन्हवा पे, यहाँ समय नाई रह गइल बा। हाँ? अरे माई रे माई, अरे देहिया भर पिरात रे माई। अरे माई रे, मुड़वा फाटा जात है, हड्डिया हड्डिया पिरात रे दादा। अरे ये मोरी मैया, ये दूनो जनी के का होई गए? अबही हम तबेलो इनके कमरवा में झाड़ू लगावे आए रहेन, तब ये दूनो जनी नैहर के सुख चैन गावती रही कि बड़ा नीक लागत है नैहर का सुख चैन। अहो देखो, इतनी घड़ी में ये दूनो जनी के का होई गए? एक एक थरिया खाई के ओकरे बाद घर में आई है, लेटी ही, गौनई सूझा रहा। अहो देखो, अब यहाँ आई के बुखारे का नखड़ा करे लागी हैं। सही कहा थी दीदी, ये सही कहा थी। अबही ये खाई पी एक एक थरिया, ओकरे बाद में गाई बजाई है। अहो देखो, ये दूनो जनी एक्के लागे बीमार होई गई। हे ललका, लागत है कि बूढ़ा क बतिया ये लोग कहूँ सुनी तो नाई लिही, लागत है कि सुने लिही ही। तब्बे दूनो जनी नखड़ा बनाई के आई के घर में सूती ही बुखार के कि हमें ससुरारी न जाए पड़े। बूढ़ा कहत रही चंपा कली का बसंती का ससुरारी पठाई दिया बाबा, वही के नाते दूनो जनी आई हैं सूती ही कि ससुररिया ना जाए पड़े। यहाँ खाली सूते सूते खाए मिलते हैं, कितना बढ़िया है। वहाँ जइहें तो करिहइया का हड्डियाँ टूट जात है ना करत करत दिना भर, यही के नाते दूनो जनी नखड़ा करिया ही। सही कहत हो दीदी, कहूँ दूनो जनी एक्के लागे बीमार नाई होई जइहें। लागत है कि दाल में नमक काला है कुछ, दाल में नमक काला है। ये ससुररिया जाए के नाते इतना बड़ा ड्रामा रचे ही है। ललकी दखिनहिया, का दूनो मिली फुसुर फुसुर करे है रे? लेके जा जल्दी से बंगलिया के दवाइया लेके आ। हमरे बिटियवन का दूनो मिली बुखार से एकदम तपी जात ही, और तोहरन का बकत ही सूझल बाटे। दखिनही दीदी है, बताई, तनी मुड़वा हथवा धई के देखो, बुखार चढ़ा है कि झूठे कहा दी, तनी देखो तो। रुक, रुक, यही लागे देखी थे, रुक। कौनी वरन के बुखार चढ़ा है दादा, इतना बढ़िया नॉर्मल शरीर है इनका, ना बुखार है, ना एकदम ठंड है, ना एकदम गरम है, नॉर्मल जे चाहिए तैसन का शरीर बा है। कौनी वरन के बुखार चढ़ल बा? काउ कहा थी, हमरे बिटियन के बुखार नाई है, तब से मने हमार बिटिया तड़फत ही, चिल्लात ही, दादा माई कह के चिल्लात ही, रोवत ही, और तोहरन के बुखार वही नहीं लागत है। हे अम्मा, जौन हम कह दिए रहू कि चंपा के बसंती के ससुरारी भेज दिया, वही नाते दूनो जनी नखड़ा बनाए ही कि ससुरारी न जाए पड़े। हाँ? अच्छा, तो ये लोग ससुरारी ना जाए कहती, ये लोग इतना बड़ा ड्रामा रचे ही, तो यही लागे, यही लागे ये लोग का तैयार करो, बैग बोरा इनका बांधो और यही लागे पठाओ, यही लागे जाए, 1 मिनट नहीं रहे थे ये लोग का। भैया बहिनी बाबू लोग, जीजी कॉमेडी वीडियो पसंद आई तो चैनल के लाइक कियो, सब्सक्राइब कियो, कमेंट बॉक्स में जरूर बताओ कि कॉमेडी वीडियो आप लोगन के कैसन लागल बा।